अरे क्या बात है भाई, सब लोग आज होली के दिन होली खेलते हैं, आप लोग पुलिस स्टेशन में आके यहाँ तांडव कर रहे हैं सभी लोग। बताइए क्या मैटर है, क्या बात है, आप लोग सब यहाँ इकट्ठे हुए हैं, बताइए। मने ई बताई दियो साहेब, कि अपनो मेहरारू से होली खेलत है, तनिको बुद्धि विवेक तोहार नाई काम करत है इंस्पेक्टर साहेब। मने बताओ कौने धरती से तू आया हो? हमरहू मन कह दिस, हमहू दूसरे के मेहरारू के साथे होली खेल लिहन तो हम्मे ये मिलके खबे मारिनी, गुंडा बुलाए के खबे हम्मे मार खवाइनी। और दूसरे के मेहरारू का साहब, हमार उ खुद के पर्सनल साली रही, तब हमहू होली खेल लिहन। तो जैसे हर सलिए होली खेलत रहन, तो एक बार और खेल लिहन। तो जौन है ये बगलिए में कल्लू महाराज खड़ा है, ये जौन है दूसरे गुंडा बुलाए के हम्मे मार खवाइनी साहेब। बताओ, ई कहाँ का इंसाफ हुआ है? हम ऐसे तो नाई छोड़ब, हम यका खत्ती एमपी, एमएलए, दुनिया भर के नेता क लगे जाबे, और ऐसे ई कल्लू का हम नाई छोड़ब। ये हमार साढ़ू हुए, हम्मे ये जौन है मार खवाइनी दूसरे गुंडा से। अरे कुल बहुत मारिनी साहब, रतिया भर हम्मे कमरों में बंद कई के बहुते मारिनी। कौनो इंसाफ करो साहब, यकन हम ऐसे नाई छोड़ब इन्हें। और जरूरत पड़ी तो लोकसभा और विधानसभा तक जाबे। हम यन्ने तो ऐसे नाई छोड़ब, यन्ने बिना फांसी लगवाए हम नाई छोड़ब। हम्मे जौन रात भर यतना कुल मारिनी, हम ऐसे नाई छोड़ब। हम्मे ये हल्का फुल्का आदमी समझ लिए हैं, हम्मे ऐरू गैरू समझे हैं ये, चाहे जब पिटवाए देबे, चाहे जैसे। हम बहुत हरामी इंसान हन, बदला लइके तब्बे छोड़ब। ऐसा है पांडे जी कि आप जबान बहुत चलाते हैं और इसी जबान के वजह से उन लोग मारे होंगे आपको। और आप जबान कम चलाइए, नहीं तो अभी हम भी आपको यहीं कूटेंगे और बहुते मारेंगे, आप ऐसे चपड़ चपड़ बोलेंगे तो। हम अपने सालिन का तो रंग लगा हन, उ गुंडवन का काहे इतना तकलीफ है? वन्हन का सजा नाई दे पउते हो, तू हम्मे मरबो? ई बहुत नाइंसाफी करत हो साहेब, एका जान लियो। चलो गुंडन के पता लगाओ, उन्हन का पकड़ के लाइके अरेस्ट कइके थाना मा कूटो, तब हम्मे शांति मिली। और ये जौन पांड़े खड़ा है, कल्लू पांड़े बगले मा, यन्ने जौन है सोझ कइ दो, ने हमसे बुरा केउ होई नहीं, यनही हुए सारा जर, यनही गुंडन का बुलाइन ही। ए पांड़े, तोहार साली जब उ रही होई तब रही होई, अब उ कल्लू की मेहरारू है। अब हमरे मेहरारू का बिना मतलब केउ छुए छिड़के जौन है कल्लू का बिल्कुल नहीं बर्दाश्त है। हद से पार ना होए पांड़े, नहीं और तुहें मार खवाइब अब्बे। अभी तो गुंडन का 10,000 रुपया दई के तुहें मरवाए हन, और दोबारा अगर ई हिमाकत कई दिहो तो चाहे यका खत्ती हम्मे 2 बीघा खेत बेचे के पड़े, लेकिन तोहार हम जमानत नाई होए दियब ससुर नहीं के, अगर दोबारा हमरे मेहरारू का छुई लिहो तू। अरे सारे, जौन 10,000वा लाए गुंडवन का दई दिए है, तौन उखड़ी बेच के इतना मेहनत से बचाए के रखे रहन, काहे कुल पैसवा का छई करत है? कम से कम सारे ई तो सोच कि तुअर हुए साढ़ू हुए कि राते बिराते कबो काम आवत हैं, और तू सरऊ वनही का गुंडा का पैसा दई के मार खवावत हो, ई कहाँ का इंसाफ हुए? कम से कम बूझा कर सारे कुछ, तुअर साढ़ू हुए वह। अरे सारे तो वह रिश्तेदार ही तो हुए, कहूँ कुछ फरा थोड़ो ना रहा कि जौन है तूर लीन है। अरे उनके जौन है साली रही तो उनके फर्ज बनत है कि होली हाला है, रंग वंग लगाए दीन, तो यकहा खत्ती काहे तो मूड़ लिए है कुल बात। चलो कौनो बात ना है, रंग लगाए दीन, होली है, यमहा खत्ती बाबू परेशान ना हुओ और गुंडा गुंडी खत्ती परेशान ना हो, पैसा का छई ना करो, पैसा बचावे के कोशिश करो। और तू सरऊ जौन है 10,000 रुपया गुंडा का दे आए हो मारे खत्ती बेचारू का। उन्हें रिश्तेदार हुए, गाहे बेगाहे कामे आवत रहे, तो उन्हें काहे कुटवाए धई दिहिस रे सारे? काहे नहीं समझते हमार बतिया, हमार नउआ बोरे डारत है पानी महियन। बप्पा हो, फालतू बात बिल्कुल नहीं करने का। तू चाहे वका गन्ना बेच के लगाए रहे हो रुपयवा, और चाहे जौन है किडनी बेच के धरे हो रुपयवा, वसे हमें बिल्कुल नाही मतलब है। यनके यसस मनई अगर हमरे मेहरारू के परछाई काट दीन तो यन्ने हम लंका तक खेदब और बिल्कुले नाही छोड़ब। यन्ने जाए कोई समुंदर में सेरवाए के तब्बे हम आएब। ये हमरे मेहरारू कैसे छुइन ससुर नहीं के, यनके यतनी औकात। लंका तक यन्ने खेदब, औही रावण के लगे कई के आइब, यका खत्ती चाहे हमार पूरा संपदा बिकाए जाए, चाहे हमार खेत दुआर घर हम खुद काहे ना बिकाए जाए, लेकिन यन्ने हम छोड़ब नाई। ये कैसे हमरे मेहरारू छुई लिहिन ये? कल्लू, ई तो गलत बात है, हम यकर समर्थन नाई करे जाब। मने सुने रहन कि तुहें 2 कुंटल जौन है वह काला नमक चाउर दीन ना पांड़े बाऊ, और तू ओकर अभी दमो नाई दे पाए हो, और तू उन्हें मार खवाए के उनके दहिया चूरा कर डारो। मने ई गलत बात है यार। कम से कम कुछ नाई कह पायो तो तोहार नात रिश्तेदार रहे, यका तो तुहें जोगोक चाही। और रंग खत्ती तू मारे इतना बवंडर कइ दियो, बेचारू के दिया चूरा करवाई दियो, ई गलत बात किहो। ई तो ठीक बात नाई किहो भइया, तुहें नात रिश्तेदार जोगावे के चाही, ई सभे जोगावत है, लेकिन ई तू बहुत गलत काम कइ दिहो भइया। अरे तो यहाँ 2 कुंटल जौन है चाउर दिया है, तो ओकरे बदले हम आपन इन्हें मेहररुए सौंप देई? चाहे जे जे आवे ते में हमरे मेहरारू का रंग लगावे, ई गलत बात है, हम ऐसा नाई कह पाइब। दाम नाई लीहैं ये चौरा के। यह ऐसा है कि ई जुग जमाना बहुत खराब है और यह जमाना मा हम बहुत सतर्क रहा चाहित हन, बहुत सेंसिटिव आदमी हन हम, बहुत आगा दौड़ी सोचित हन, तब आज हम यहाँ आया हन, नहीं तो हम नाई आइत। हमहू ऐसे आयरू गैरू हुई तो हमहू ऐसे छोड़ दी, साढ़ू हुए, सढ़वाइन हुए, ये हुए, हुए, हुए। और मैं बहुत सतर्क आदमी हूँ, खास कइके मेहरारू का लइके, ओकरे तरफ से बिल्कुल ढिलवाही बर्दाश्त नहीं किया जाएगा। अगर हमरे मेहरारू का केहू छेड़ दिया, केहू छुई दिया, तो ओका हम नाई छोड़ब, चाहे यका खत्ती हमार किडनी नाई, चाहे खेत दुआर घर सब बिकाए जाए, हम बिल्कुल नहीं बर्दाश्त करने वाला हूँ। अगर हमरे मेहरारू का केहू तिरछी नजर से देख ली, तो ओकर ससुर का हम आँख निकाल लेब, चाहे जौन हुए। बताओ, मने यतनी मेहनत पा तो हमार जौन है उ मेहरारू मिली है। गांव भर हम्मे गदहा बैठाए घुमाइन, यहर वहर कालिक पोत के हम्मे मने कुल कुल करम कइ दीन, तो ओकरे बाद हम्मे उ मेहरारू मिली है। और ओकरे बाद उ मेहरारू के प्रति हम कुछु नाई सुना चाहित हन कि केउ ओका ताकत है, केउ ओका रंग लगाइस। काहे केउ रंग लगावे भाई? मेहरारू हमार, हम रंग लगाएंगे, तुम क्यों लगाओगे? बिल्कुल हम्मे बर्दाश्त ना है, एक सूत नाई बर्दाश्त है हम्मे। कल्लू, तोहार बतिया कुल सही है भइया, लेकिन साली तो साली होत ही, दुनिया का रीत रिवाज होत है भइया। होली वोली आइ गा है तो होली मा साली का जौन है रंग लगाए दियत है आदमी, यका खत्ती बुरा नाई माना जात है, यतना रिसिहा ना परो। वका खत्ती बाबू तुहैं यह मेर नाई कदम उठावे के चाही। मने बताओ, पांड़े का भइया तू जलील कइके धई दियो, कत्थू करम लायक नाई छोड़े, उनके दहिया पूरा चूरा बनाई दियो, ई होली के चक्कर में उनके दिवाला निकाल दियो। मने बताओ, उनके साली रही तो रंग लगाए दीन, कौन बड़ी बात है यार? अब तू वही खत्ती पूरा मूड़े पे उठाए हो, बवाल बवंडर मचाए हो पूरे गांव मा, गलत बात है भइया। आपन मामला समगम यहीं कइ लो, बात खतम करो। ऐसन है काका, मेहरारू के मामला बहुत संवेदनशील माना जाता है। ऐसा है कि रंग लगावत हैं, पिए खाए हैं, भांग गोला वोला पिए खाए हैं, अब्बे पता लागत है लगावत मा मन बिगड़ जाए तो ओकर अब्बे जिम्मेदारी के उठाई? ओकर सारा जिम्मेदारी हमरे मूड़े पाई जाई। कौनो गलत काम ये कइ दीहैं, प्रोडक्ट हमरे सामने लॉन्च हो जाई तो हमें ओकर जिम्मेदारी सारा जिंदगी उठावे के पड़ी। यही के वजह से काका, आप लोग यह बीच में ना बोलो। हमार मेहरारू हुए, हमार मन हुए, हमार मर्जी हुए, हमार जैसा मन कहेगा हम वैसा काम करेंगे। आप लोगों की बोलने की कोई आवश्यकता नहीं है, हम जैसा चाहेंगे वैसा करेंगे। रिश्तेदार हुए, रिश्तेदार यस रहें, जौन ये हम्मे दियत रहे हुइहैं, तौन हम्मे ना दिए। हम बिल्कुल मेहरारू के खिलाफ एक शब्द नहीं सुनना चाहता हूँ, बिल्कुल है। पांड़े भइया, तो तोहार साढ़ू जब तुहैं नाई जोगइन, तुहैं रुपया दई के कुटवाए दिहिन, तो भइया ऐसा है, जुग जमाना बहुत खराब है, और अपने घर से निकरो ना, बात यहीं खतम कइ दियो। मार खायो हम रही, चार मनई के बीचे में रही, बकिया अब साढ़ू सढ़वाना भूल जाओ, अब अपने घर ही होली खेलो भइया। आइंदा साली का रंग लगावे ना आयो, और ई थाना पुलिस का मैटर बाबू खतम कइ दियो, नहीं बड़ी बदनामी हुअत है। सुन्यो? एक बात अपने मन मा बैठाए लो पांड़े जी, जवन जुग जमाना आइ गा है कि होली हाला जौन है अपने मेहररुए से खेल के और मन मा शांति बुझाए लो, और दूसरे हियाँ होली खेले ना जायो, नहीं तो कुल कुल आरोप होइ जाई, कुल कुल करम होइ जाई तोहार। यही के नाते अपने मेहरारू के साथ होली खेल लो, आपन मस्त मौज करो एकदम, और दूसरे घरे जाए के होली ना खेलो, नहीं तो भइया यह कुल होई जौन कल्लू बाबू किहिनी। ठीक है काका लोग, जब तोही कहत हो तो हम कौनो बात नाई है। चलो ठीक है, अब दोबारा हम इनके दुआरे झांके ना आइब। ये हमें गुंडस मार खवाइनी, हम इनके दुआरे हम जिंदगी में झांके ना आइब। और साली का हम अपने मेहररुओ के साथे होली नाई खेलब। होली मा हम भाग जाब, जंगले में बैठा रहबे, बस और कुछ नहीं। वही बात तो हम भी कह रहे हैं, होली खेलो, खूब तबीयत से होली खेलो, बम्पर होली खेलो, ऐसन होली खेलो कि मुंह 4 दिन रंग ना छूटे। लेकिन अब इसका कहने का मतलब ये नहीं है कि आप दूसरों के औरत को पकड़ के जो है रंग लगाएं। अब दूसरों के औरत को आप पकड़ के रंग लगाएंगे तो उसके खिलाफ हम एक्शन लेना पड़ेगा हमको। अपने वाइफ के साथ आप जाइए, होली खेलिए, बढ़िया गोझिया खाइए, मिठाई खाइए, आराम से घर पे होली मनाइए, हमको क्या दिक्कत है? हम तो आपके लिए सेवा में बैठे ही हैं। तो भैया, जितने भी हमारे दर्शक हमको देख रहे हैं, होली की हार्दिक शुभकामनाएं, होली की एडवांस बधाई। आप सभी को होली का त्योहार बहुत ही आनंदमय बीते। हम आपसे अनुरोध करते हैं कि पांडेय जी जैसा होली मत खेलिएगा। आप खेलें, अपने यार दोस्तों के साथ खेलें, अपने बीवी के साथ खेलें और होली का भरपूर आनंद लीजिए। ऐसा काम मत कीजिएगा, किसी दूसरे को दिक्कत हो। होली की हार्दिक शुभकामनाएं।